ठंडी में चूल्हा पे खाना बनावे में मजा आवत है। आ तपतउ रहा, खाना बनवत रहा। अरे ललका बिटिया, बनियो चाय नाश्ता कि नहीं बनावे? देखे वाले आवत होइहैं। हाँ अम्मा, समोसा चाय बना दी नहीं, पकौड़ी एक घान ये छानत बाटे, ये छान दी, बस बनि गा बाटे। अरे बिटिया, तू अकेले बनवत बाटू? आ तोहार दीदी कहाँ गई? उनका देखे वाले आवत बाटेन, तो साथे बनवाए नहीं सकत बाटी खाना पीना? अरे अम्मा, हम तो 5 बजे उठे हैं, दीदी अबे सोवत ही बाटी, कहीं बहुत जड़ात बाटे, हम ना उठबे। नाही मोटका काकी उठ के चाय नाश्ता साथे साथे बनवाई, सहूर सीखी, हमार बियाह होत बाटे, पता नहीं कब सहूर ढंग सीखिहैं, तो बियाह होत बाटे। मोटकी, ए मोटकी, ई खाए खाए मोटानी बाटी, आ सहूर एको पैसा का नाई बाटे। ई नाही कि उठ के साथे साथे चाय नाश्ता बनवाई। बताओ, देखे वाले आवत बाटेन, और परसिंदी परसिंदा होइ जाए, तो कल के दिन इनके बियाह शादी होइ जाए। आ सहूर ढंग नाई बाटे खाना पीना बनवे का, ई नाही कि साथे साथे उठ के बनवाई लेई। का भा अम्मा, सोवे ना देती, जड़ात बा इतना जोर। अब बताओ, 5 बजे से उठ के चाय नाश्ता बनवा दी बाटे, ई नाही कि साथे साथे उठ के बनवा ली चाय नाश्ता। आ सहूर वहूर नाई बाटे, बताओ, देखे वाले आवत बाटेन, आ तय तुगार होइ जाई, तो कल के दिन तोहार शादी होइ जाई, खाना पीना बनावे सहूर न रहे, के बनाई खवाई तोका? अरे अम्मा, तू फालतू ही परेशान बाटू। अच्छा, ऐसा सहूर बा खाना बनावे, चाहे नहीं बाटे, आ नौकर लगवा लियो खाना बनावे का। नहीं तो सासू अम्मा हमरे बनाइए, नहीं नंदियो हमरे बनाइए खवाइए, और के बनाई खवाई? मोटकऊ नाई के, तोका का करे बियाह कई के लई जात बाटे, बनवाइन खवावे के ताई तो, कि तोरे खातिर नौकर लगवाइए हुआ। अब उठ के जाके नहा धो के तैयार होइ जाओ, देखे वाले आवत होइहैं। अच्छा ठीक है अम्मा, ते परेशान जिन हो, हम जाते नहा धो के तैयार होइ जाए। अरे बहिनी, का बनाए बाटे, बहुत महकत बाटे। ई मन कहता कुछ खाई ले, तो जाई नहाई, भूख बहुत जोर लागी बाटे। अरे दीदी, पकौड़ी बनाई है, समोसा बनाई है, चाय बनाई है, जा पहले नहाए धो लिया, तो फिर खाऊ बाद में। अबे देखे वाले आवत बाटे ना। अरे बहिनी, समोसा बनाई है, जाई अब जल्दी नहा ले, तो फिर खाई, भूख बहुत जोर लागी बाटे हमरे। नाश्ता तो बहुत बढ़िया महकत बाटे, तो खाए में कितना अच्छा बना होए। अरे समधिन, बिटिया हमार 5 बजे रात से उठ के चाय नाश्ता के तैयारी करत बाटिन, त काहे ना अच्छा बना होए। अच्छा समधिन, के ई समोसा, पकौड़ी, चाय वाय के बनाइस है? अरे सासू अम्मा, हम बनाए है 5 बजे रात से उठ के चाय नाश्ता। अच्छा बतावा, नाश्ता तो बढ़िया बनाए बाटू, लेकिन खाना वाना बढ़िया बनाए लिया तू कि नाहीं बनाए लिया तू? दीदी हमार कितना झूठ बोलत बाटी। सारा चाय नाश्ता 5 बजे रात से उठ के हम बनाए, अपना उठ के तैयार होइ गई बस। अब कहत यहाँ कि हम सब चाय नाश्ता बनाए हैं। अरे सासू अम्मा, हमका सब बनाए आवत है, दाल भात पूड़ी सब्जी सेवई सब हम बनाई लीत है, चाहे जौन हमसे बनाबू हम तौन बना के खवाउब तोका सबका। अच्छा समधिन, तहार बिटिया हमका पसंद बाटे। अच्छा हे मलकिन, कुछु देखू? अरे बुड्ढे, देखत तो हई, और कैसे ना देखी? अरे मलकिन, हम उ नाय कहत बाटे देखे के तोका। देखा जौन बगलिया समधिन के खड़ी बाटे बिटिया, उहो बहुत नीक सुंदर बाटे। तो हम तो कहत बाटे वैसे अपने दुनो बेटवन का बियाह करे के बाटे, तो ना होए इनही के दुनो बिटियन से अपने बेटवन का बियाह कई दीन जाए। जब बड़कई बिटिया कितना सहूर ढंग बाटे, तो छोटकई के कितना सहूर ढंग होए। हाँ बुड्ढे, कहत तो सही बाटे, दुनो बिटिया नीक सुंदर बाटे। अगर समधिन से पूछी, अगर करे के राजी होइहैं तो कई दिए होए अपने दुनो बेटवन के साथ इनके दुनो बिटियन के बियाहवा। का करे हियाँ हुआँ हेरे के जाए होए। अच्छा समधिन, एक बात तोसे पूछे के रहने हमका। हाँ समधी, बतावा कौन बात पूछे के है हमसे? अरे समधिन, हमका तहार दुनो बिटिया पसंद बाटी अपने बेटवा खाती। हम सोचत हई अपने छोटकई बिटिया के बियाह हमरे छोटकई बेटवा के सथवा कई दिया। अरे वाह, बहुत ही अच्छा भवा। हमार छोटकई बहिन हमार देवरान बन के जाए, हमार छोटकई बहिन काम करे, हम करब आराम। अरे बिटिया, जौन समधी कहत बाटन, तोका पसंद है कि नाय पसंद बा? अरे अम्मा, अब हम का कही, अब तोका सबका जौन सही लागत होए। अच्छा समधिन, अब हम चलत बाटे, अब बराती के तैयारी करा दुनो बिटियन के अपने। ठीक है समधिन। अरे मोरी माई रे माई, का जानी कब्बे खड़ी कराए रही हैं, खड़े खड़े करिहाँ पिराई लाग। अम्मा, हे अम्मा। का भा गुठला बिटिया? कहत हई अम्मा, अब दुइ ठी हमार भौजाई आई बाटिन, अब काम वाम करइ, अब हम काम वाम ना करबै, बहुत इतना दिन काम वाम करे हम। अरे बिटिया, हम जानत हई, अबे ताई तू अकेले रहू, काम करत करत थक जाती रहू। अब दुइ ठी भौजाई हैं, उनहू कुछ काम करिहें, कुछ तुहू कइ लेवा करू। अब ऐसा ना है कि सब भौजाइयन के ऊपर छोड़ देबू, आ साथे साथे कराए रहबू तो तोहरो सहूर ढंग सीख लेबू। आ कल के दिन तोहरो बियाह शादी होई, दूसरे के घरे जाए के पड़े, जब सहूर ढंग सीखे रहबू तबे तो खाना पीना बनाए के अपने सास ससुर का खवाबू। अरे अम्मा, हमार ई कहे का मतलब नाई बाटे कि अब एकदम में हम काम बूत न छूबे। अब भौजी हरे के सथवा सथवा जौन काम बूत होए तौन तो करबे करबे। अच्छा पतोहिया घरे जा, आराम करा, बिहान तहार सबके पहली रसोई अटे, खीर पूड़ी सब्जी सब बनाई डावत जाऊ। ठीक है सासू अम्मा। सासू अम्मा काल्हिन बताए रही कि तहार सबके कल पहली रसोई बाटे। बताओ, हम 5 बजे उठ के नहाए धोए के खीर पूड़ी सब्जी सब बनाई जाए, तनिक एक घान पूड़ी बनवे के रह गए बस। अबे दीदी हमरे सौती न बाटे, अबे उठबई नाई भई। छोटकी हमरे खाना बहुत बढ़िया बनावत है, बहुत अच्छा महकत बाटे। अरे छोटकी, का बनाए बाटे, बहुत महकत बाटे। अरे दीदी, खीर, पूड़ी, सब्जी, जौन जौन सासू अम्मा कहे रही, उहे उहे बनाए बाटे। बनवा, बनवा छोटका, खीर, पूड़ी, सब्जी सब बनबू तू, क्रेडिट लेब हम सासू अम्मा से। अच्छा छोटका, तू 5 बजे रात से उठ के बनत होबू, थक गए होबू। ले आवा, थोड़ के बाटे, हम छान देई पुड़िया। अरे दीदी, अब रहा दिया, सब बनाई जाए बाटे, यह एक घान पूड़ी निकाले के बाटे, बनाई लिया तो बाटे, रहा दिया बनवाई का। अरे नाही छोटकी, ते थक गए होबे, रहा दे, हम है निकाल लेते बाटे एक घान पुड़िया का। अच्छा दीदी, जब इतना कहा दिया तो आवा एक घान या पुड़िया निकाल दिया, हम कुछ देरी बैठ के सोहताई ले, थकाई लाग गए, 5 बजे रात से उठ के बनवत बाटे। बड़का पतोहियो, बन गवा खानवा? अरे सासू अम्मा, 5 बजे रात से उठ के बनवत बाटे खाना, खीर, पूड़ी, सब्जी सब बन गया बाटे। अरे मोरे माई रे माई, बापा रे बापा, दीदी हमरे केतना होशियार बाटिन। खीर, पूड़ी, सब्जी हम बनाए 5 बजे रात से उठ के, कहत यहाँ सासू अम्मा से कि हम बनाए हैं। अब का कही हम दीदी का सासू अम्मा के आगे? अरे छोटका पतोहियो, हम जानत रहे जैसे तोरे दीदी इतना बढ़िया खाना वाना बनवत ही, तुहू बनवत होबू। अरे सासू अम्मा, अब जानती नहीं है सबसे बड़ी हम रहे, तो हमार बहन छोट रही ही, ई खातिर दुलारे में खाना वाना बनवे ना आवत इनका। रहा दिया, मजे मजे हम सिखाई देब अपने छोटका का खाना वाना बनवे। अरे छोटका पतोहियो, देखा बड़का पतोहियो, तोहरे बहिन यही कितना बढ़िया खाना पीना बनवत ही। इन्हीं के साथे साथे तू रहवा कर, सीख ला कैसे बनवत ही खाना पीना। अरे बड़कई भौजी, खाना तो बहुत अच्छा बनाए बाटे, बहुत अच्छा, बहुत खाए में अच्छा लागत बाटे। हाँ बड़का पतोहियो, गुठला बिटिया सही कहत बाटी, बहुत अच्छा खाना बना बाटे। अरे सासू अम्मा, अब 5 बजे रात से उठ के इतना मेहनत से खाना पीना बनाई ही, तो अच्छा तो बनाई होए। हाँ बड़का पतोहियो, सही कहत बाटी तहर सासू अम्मा, बहुत अच्छा खाना बना बाटे। केतना होशियार बाटी हमार दीदी, यही तरह घरे करती रही, अब ससुरो में यही तरह करत बाटिन। 5 बजे रात से उठ के खाना पीना सब हम बनाए, अब कहत यहाँ कि हम उठ के बनाए 5 बजे रात से। जात है सासू अम्मा हरे खातिर कुछ दूसर सोचे हम, जौने से खुश होई जाए हमसे। जाई बड़की भौजी हरे के कह दी, अम्मा हरे खाए लिहे बाटी, कुछ न लेइहैं, तुहू सब केहू खाए लिया। अरे दीदी, 5 बजे रात से उठ के खाना पीना सब हम बनाए, और सासू अम्मा से कहत रहो कि हम बनाए हैं। अरे तो छोटकी, तब का भवा? अब चाहे ते खाना बनाए हो, चाहे हम बनाए होई, भा तो एक्कै। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, ई का कहत बाटी छोटकई भौजी? एके मतलब बड़कई भौजी के खाना उना नाई बनवाए आवत, बनाई छोटकई भौजी, आउ अम्मा से कहत हिया कि हम बनाए हैं। इतना बड़ा झूठ बड़कई भौजी बोली ही, इस तरह नाई अम्मा विश्वास करिहैं हमका, हमरे बताए पर। वीडियो बना ली, मोबाइलिया कहाँ गए हमार? चला बना लीन वीडियो, अब जात है अम्मा हरे के देखाउब। केहू देखात त नाई बाटे, ई खटियो पर धइ दी बैगवा। जाई, हमार बाथरूम बहुत जोर लागा बाटे। ई बेगिया में का रखा बाटे? आ केहू देखात नाई बाटे। देखी तो का रखा है बेगिया में। ए बेगिया में तो साड़ी, सूट, अंगौछा है। हमका तो लागत बाटे छोटकी ले आइबा सास ससुर हरे के देखाती खुश कराई के। लावा छोटकी नाई बा, हमहिन दइ दी, हमहिन छोटकी के संती। सासू अम्मा जनिहैं कि हमहिन लाए ही। ले सासू अम्मा, तोहरे खातिर साड़ी लाए बाटे। अरे बड़का पतोहियो, तू कितना हमरे सबके बारे में सोचत हू। अरे सासू अम्मा, हम तोरे सबके बारे में न सोचब, तो के तोरे सबके बारे में सोचे? ई खातिर तोरे खातिर हम साड़ी लाए बाटे, ले, ले लिया। अरे बड़का पतोहियो, इतना खुशी के मारा लाया है, तो ले आवा। तोहरे खातिर ससुर जी, ला, अंगौछा ले आए बाटे। अरे पतोहियो, अंगौछा ले आया हमरे खातिर, हम बहुत खुश हई तोसी, ले आवा। अरे मोरी माई रे माई, बप्पा रे बप्पा, दीदी के हमरे देखा, ले आए हम सासू अम्मा हरे खातिर साड़ी वाड़ी दे खातिर। हम चली गए का बाथरूम, बड़कई जिज्जी हमरे सब साड़ी वाड़ी अपना दई दिही सासू अम्मा हरे का, आपन नाव करत बाटी। अरे बड़कई भौजी, अब तो कुछ लाज शरम करा कि अब लाज शरम धोए के पी लेहे बाटू? अरे मेरी माई रे माई, बप्पा रे बप्पा, कतौ नंद रानी जान तो नाई गई, हम नाई लाई, छोटकी लाई थे सासू अम्मा खातिर साड़ी वाड़ी। अरे नंद रानी, ई का कहत बाटू? हम कुछ समझत नाई बाटे। अरे गुठला बिटिया, ई का कहत या अपने बड़कई भौजी का? अरे अम्मा, हम सही कहत बाटे। ओ दिना जब कहू जा भौजी, कह दिया खाई ले खाना, हम कुछ न लेबै। गए देखे तो बड़कई भौजी, छोटकई भौजी बतलात रही हैं। अब खाना पीना सब छोटकई भौजी बनाए रही 5 बजे रात से उठ के। अब बड़कई भौजी कहाँ हम बनाई है, इनके सहूर वहूर नाई बा खाना वाना बनवाई का। अब बतावा, छोटकई भौजी के कहाँ खाने नाई बनावे के सहूर बाटे, इनके खुदे न खाना बनावे के सहूर नाई बाटे। अरे बिटिया, ई का कहत बाटू तू? हाँ अम्मा, हम सही कहत बाटे। हम जानत रहे तू सब हमरे ऊपर विश्वास ना करबे, ई खातिर इनके हम दुनो जनी के वीडियो बनाए बाटे, बतलात रही तब। हाँ, अरे बड़का पतोहिया, ई का कहत बाटे बिटिया हमार? ई बात सही अटे कि ओ दिन 5 बजे रात के उठ के छोटकी पतोहिया सब खाना पीना बनाए रही? हाँ सासू अम्मा, गुठला बिट्टी सही कहत बाटिन, छोटकिन बनाए रही खाना वाना। हम झूठ बोले है कि हम बनाए, हमका खाना वाना बनवे ना आवत। अरे बड़का पतोहिया, हम नाई जानत रहे तू इतना बड़ा झूठ हमसे सबसे बोलत बाटू। छोटकी पतोहिया के हम कितना नीक बेकार सुनाए। अरे बड़का पतोहिया, थोड़ा शरम करे तू, शरम। तोहर छोट बहिन रही, तोहरे बारे में इतना सोचिस, कुछ बोलिस नाई, हम सब इतना बोलिन तोहरे बारे में सोचिस। आ तू अपने न बहिनी के खाना पीना बनवा कह दू हम बनाए हैं। अरे ससुर जी, अरे सासू अम्मा, हाथ जोड़ के माफी मांगत बाटे, हो सके तो हमका माफ कई दिया। अब कबो हम झूठ न बोलब, अब हम बहुत काम करब हम। अरे छोटकी, तेहू से हाथ जोड़ के माफी मांगत बाटे, हमका माफ कई दे, अब कबो हम झूठ न बोलब। हम काम करब, बहुत काम करब तोहरे साथे साथे, हम सहूर सीख लेब खाना पीना बनवे के। अरे दीदी, तू हाथ जोड़ के माफी जिन मांगा हमसे। हम जानते हैं तोरे खाना वाना बनवे सहूर नाई बाटे, लेकिन हम तोका सब सहूर सिखाए देब खाना पीना बनवे का। ठीक है छोटकी, हम प्रॉमिस करत बाटी, प्रॉमिस कि अब हम सब सहूर सीखब खाना पीना बनवे का।